हू, आय? केतना चोकरत हू? इना का तो चाप ले, चोकरत हू बहुत। तोहर नटइया में बास नाहीं त मारी नाहीं तबो सही रहा है। पता न केतना तोहर गर्मी, केतना गर्मी चापे रहत है, गरमान रहत हू, ठंडाबे नाहीं करत हू। अब एक काम करी, फिर लेके जाई। अब की बुढ़वा से गरहे झगड़ा मार के आए हैं, नाहीं ठंडवाए, अब बुढ़िया के चली मिली। एक काम करी, गजोधर के फोन लगाई। रुको, गजोधर के फोन लगाई। हेलो, हाँ गजोधर, अरे यार, फोन करे तनी से यहाँ आवता है सरसैया में। आय? अरे तो हाँ, तोके चुमो देबी तो बोला सरसैया में। बकचोद नहीं तो। ए, बकरी लेके आए है, यही चरावत है, आवा तनी। आवा, कुछ काम बा। मजाक नाहीं करती, आवा, कुछ काम हो गई। नाहीं बा? ठीक है, अपनी भैंस बियाह ना करवा, जा। जी ना आवा। ऐसा मत करो मेरी जान। हाँ, तुरंत आवा। ये सरसैया भाई अपने सरसैया के लगवा, डड़वा पे। हाँ, ठीक है। A few moments later. भौजी? ए भौजी! आय? हे आई, आवा। अथवा हिंता। अबे साले। अरे थोली भौजी, थोली। अगर बोलाए ना होत ना, तोके भाई ही बताए खूब बढ़िया से। अले त का कहला, ये थलथैया में हमें बोलाए हो, ये बोतली तलावे आई हो, तो यही ता तेथा बिना हमें बोलाऊ है। सरसों में का जात है? ए भौजी, चुम्मा दे बिना बोलाऊ होता। अब वही बतिये पूछा फोनवा पे ना। अच्छा ए भौजी, बतावा, तोहार बहिनी जब तैयार होइ गई ना, तब फटाफट हम अपने धले बतियाई और यही ठंडी में बियाह तई ते फटाफट सुहाग रात मनाए ले, ताकि यही ठंडी हमार एकदम मस्त बीते जानू। हाँ, ठंडी मस्त बीते, लेकिन जब हम जौन कहत ही ओके करबा तब। एक काम करा, और हाँ यार, एक काम करा, बकरी में बहुत गरम बा, और ही सरसों बढ़बे की हा। त तली तब। अरे सरसों में ठंडी हुआ बकरी में। त हमले पात खाती थोली ना। तू। त भौजी, ई के नाते हम आवत ना रहे, अच्छा खाता हम लदाई ओल के थूटा रहे, और हम तुल्ला वहीं तले ना गए, ना दतुअन तले, तू बोलाऊ फत थे, उठ के आए है तोहले लदे हम, और तू मजाक करत है हमथे। मजाक ना कर, एक काम करा, हम ना बुढ़ो के यहाँ गए रहे हो दिन, बुढ़ो के यहाँ खसी लेके गए रहे, मतलब बकरी लेके गए रहे। हाँ। अब पता नहीं बकरी हमार ठंडवाएस कि ना ठंडवाएस, कि अपना ठंडवाएस कि खसी ठंडवाएस, ठंडाबे ना करेस। एक काम करा, चला चली बुढ़ो के यहाँ लेके। भौजी, तू तो गधा भऊ, अगर उही हमें बताए होतू तो हम अइबे न तलित। तू बियाह ना गधा। करबा ना? हाँ? बियाह ना करबा ना? नाही भौजी, बियाह करब। हाँ, तब चला। अब तोहली के नाई दम मेहरारू मिल रही है, ताली थलवा एकदम। अच्छा, थोड़ो करे के बा। मतलब तोहला के नाई तोहार बहिनिया है ना? यस कहा ना, तो तोहली नाई मेहरारू मिल जाइए ना। हाँ, तो वह मतलब तोहली के नाई तोहार बहिनिया है, दब, अरे भौजी, हमरे हथवा तलहाई देत हो। हाँ, ला, ले चला। हाँ? पकड़ी, ले चला। ला। तला, तला भौजी, आवा तब। चला। आवा। आव ले थिना, लाव। पा लागी बूढ़ा। खुश रहा बुढ़ऊ। हाँ? औरो जवान हो जा बुढ़ऊ। भला आज त दूसरे किसिम जनात हौ, तोहई देखत है कोट सोट उतर गए हो आज। ई कहत रहे बूढ़ा ना, 10 रुपया दे तू, तनी जात रहे ना आज चाय पिए जानू। घाम थोड़ा थोड़ा भा है, तो हम कहे तनी जाई, रोज बैठा रहत रहे घरे, तनी चाय वाय पिए आई चौराहवा पे। उ तो हम जनते है कि जाबा उहाँ त न जाबा त लवंडिये कैसे अइहें, कैसे देखबा? इहे बूढ़ा तोहार ना अच्छा लागत ना जानू। बहुत अच्छा लागत है। एक तो धुआं लागत हो ज्यादा। 10 रुपया दा बूढ़ा, जात ही तई चाय पिए। अरे हम खाली चाय पिए जाइत है और सुरती पानी का करे जाइत है, और का हम जात है वहाँ। अरे हम कुल जानत है। ए बूढ़ा दा, जाई टाइम पास जिन करा तनी, जाई फट से आई, नहीं तब वहाँ साँझ हो जाए ना फट से। साँझ कैसे हो जाबा? 3 बजे तो कैसे साँझ हो जाए? मतलब मनई जे चाय पानी पिए जात, 5 बजे जात है, 6 बजे जात है। तो द बूढ़ा 10 रुपया, खाली द 10 रुपया मात्र बस, जानू। देबे, अबे टाइम बेला ना हो, अबे हम देखा दाल ना आए है भैंसी बदे, अबे चुरवत है, अबे हमें टाइम ना हो। अरे दे दे, उधारे दे दे ना, हम जब अपन जाते, हाँ, बल्कि जाते अपन जौन बोकड़ी जितना धनवाए रहे, कुलहिन से तगादा कइ लेबै, मिले तोहे दे देबै। उहे जा लेके जा। अब हम तनी छोला और समोसा बनवाया है। बाबा जी के घंटा लिया तू खाई। नहीं आवत, तू बाबा जी के लेहे जा। तोहरे भरोसे रहब त हम चाय पानी तब बिना तो मर आवत है यहाँ सोहरा। अरे, अरे, हट, हट। ए भौजी, एक मिनट, हे बोतलिया पतला। भौजी, बहुत तेज हमले तुल्ला लग दे। ए ताम तला, तू लेके तला, हम तुल्लतै तुलंतै आवत है, बलदात ना होता। ए ताम तला, पहले लेके तला, तब तुल्लत के आया। अले नाही भौजी, दान तू हम ताल थधौ ना तुल्ला तले लहे, अउला वहीं तक थूता लहे दानू। संझौक ना करा, सुबेरो ना करा। हाँ, ते तनी टाइम दाई थे ना, तब दाते तुल्ला तई आवत है, तब तक यही खली हाँ, तो लहा। जल्दी से आया। हाँ, ठीक है भौजी। हाँ, ठीक है। चल थे बुढ़ो घरे। हाँ, ठीक है। हाँ, कुल्लो नाई करे हन, बकचोद नहीं ते। अरे बुढ़वा बता, चल, चल, हाँ, चल। चल। एकरी मौसी के लिलगा ले जाए। ई बोकड़िया लेके आज फिर आवत का? रुका त बतावत ही नहीं। चल ले, चल ले जल्दी, चल के पेट भर ले, चली। जल्दी तुम चल ले। कुछ तो कहा। एक चीज बताओ पहले तय, यही तय का करत है? हाँ? तोहार गाड़ मार। मरवाई जा? मरवाई बताओ मारी। एक चीज बताई दे। आज सही मरवावे के मन हो, चला आवा। आवा चला। चली। ये अब अगले सरसों हो। ला। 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 और मरवाई बा? एक चीज तई बताओ, तई यही का करत हई रे? हैं? फिर से बताई, का करत हई? हाँ, त ई का करई, ये छेड़ बोकड़ी तई आई के लेके आई है हमरे घरे कारी बगले, हैं? ऐसा लागत तू अपने में खात हा, अपने में हगत हा, अपने में मूतत हा और कतौ ना जाता का के हमें? हाँ, कतौ ना जाइत, समझी? चूल्हा में हगत हा? कुल हमरा ही हौ ई कुल, और तई का करे लेके आई है? अच्छा, मतलब ई सोचत हऊ कि आरी बगले इही चराई और बोकड़ी बे बे चिल्लात हऊ ताकि खसियो कतौ सुने, आवे गभिनवाई दे, ओकरे बाद धीरे से लेके चल दे, हैं? देखा, तू ही ना गभिनवाई दे, खसियो कतौ सुने बहन ता। हम बकरी चरावत है तो खसियो के चक्कर में आई है। हाँ, तो तई के यही एरिया मिला चरावे बिना? हमार जहाँ मर्जी के है, हम तहाँ चराई, समझा? इनकर तो कुछ उपाय करे के होई। एक काम कर, तई यहाँ से लेके जो, चाहे जहाँ चराओ, यहाँ से लेके जो। हम ना ले जाब। जब मारा चराता, तो वो लकड़ी खाता, जब खाए के अघाई जाए, पेट भर जाए, तब हम लेके जाबे। हाँ, तो यही चिल्लवाई भी तई, हाँ? तू चिल्लात पाल के मुंह पकड़ता, आए, बकरे हो चिल्लाबे करे ना, चिल्लाओ सो का मतलब तोसे बा? हेलो, हाँ बूढ़ा, हट। ई कहत रहे ना, आज कौनो आवे, बोकड़ी बगैर हमरे इजाजत के धनवाऊ जिन, चाहे जौने के रहाई। हाँ, ठीक है। सब मिल गए, ले जाए। यहाँ से लेके चली जो, बोकड़ी बताई देत हई हम। हमार जब मन कहे तब हम लेके जाबे, तोरे पास थोड़ा लेके जाबे। चाप देबे कौ दिन ना, ठंडाई जाबू, बताई देत हई हम। तोहके हमरे चाप देबे कौ दिन ना, ठंडाई जाबू, खूब बढ़िया समझे रहा। ये मने में चल जा रहा। अब हम कौनो देखिए ना, कहीं लागे बुढ़ो मार खाता, बेइज्जती नसवई होए। हाँ, तो इहे शुक्र मनावा कि सब घास कोयर छोले आई हुई है। नहीं तो अगर इहे ओहर आड़े रहत ना, तब वहाँ निहुराई ठंडवाई देत तोहई हम कायदे। मार खाए के बुढ़वा बने रहे रहे। वैसे ही बुढ़वा जात कहाँ बा? ई जब तक जात बा, तब तक ले हम अपन काम कर लेब। लेकिन पूछी का, कहाँ जात? ए बुढ़ऊ, हे ता खसी के भाई आ गया है बारे। कहाँ खसियो आई? देखी नहीं तो गभिन मार के लेके चली जाए। ले ला, खसियो आ जगह हाल लागे का गड़िया में। आय। ओसे तो बुढ़ऊ कहाँ जात है तू? चाय पिए जात है, तै का करबी रे? ओइसे हाल चाल लेत रहे हम कि तनका हाल चाल ले ले, हमेशा मार झगड़ा ना कई जाते। हाल चाल ले आई। जा, जा, जा। त इहाँ से लेके चली जो। हम जात ही, तू जा, अपन रास्ता पकड़, जा। झूठे बोला। अब गा बुढ़वा, अब एक काम करी, बुढ़िया चली मिली लपरे दम। चल। अरे बूढ़ा, तोहरी यहाँ हम जात रहे, तू यहीं मिल गया हो। तहार खसिवा हौ? कैसन आज बोकड़िया तू फिर लेके आई हो? अरे ओजरे तहार बुढ़वा जवन हौ, ठंडवाइबे ना के, बोकड़ी मार गरम बा, एकदम चिल्लाता। तो हम सोचे बुढ़ऊ तहार रहन ना कि रस्तों में जात रहे, तो मिले ना, कहाँ जाती चाय पिए। तो हम कहे कि तू ही तनिका छोड़ दे, तू ठंडा जाए बोकड़ी हमार। बहुत मारत हुई, डर के नाते हम छोड़ित ना हो। तो कौनो बात ना, चला हमें बताई दे, हम छोड़ देब ना। हम बचाई के छोड़ देबे। और ये बकरी हमार बहुत गरम हौ, ई चिल्लात हौ। ओ दिन लेके आए रहे ना तोहरे बुढ़ऊ की यहाँ, लेकिन पता ना बुढ़ऊ तहार ठंडवाइबे ना करन, का करन, का ना चिल्लात हौ, तब ना तब देखा, जिन बुढ़ऊ के दोष दिहू, जिन हमरे दिहू। हाँ, छोड़ दे तू। हम तो पहिले बताए दे, बहुत मरकहा हौ। ओतत ओकर सींग एतत एतत बटबे की। अरे तो तू, हम छोड़ लेबे, बाकी अपन जोन तहार चला, बाकी हम लामो से बताए के भाग आई। हाँ, ठीक। हाँ, चला। तनी 1 मिनट रुका। का? अबे वही दिन धनवाई के लेगे रहू, फिर काल्हि आऊ बुढ़वा से मार पीट के गऊ है। अब जौन है ओकरे बाद अब हम भाग गए, हम जानित ना है, वही तू जानू। हाँ, चला। बुढ़ऊ ना हन तोहर ना? ना हन, बाई चांस के जाने भाई आई जाए तब। अब ओकरे बाद हमें बताऊ जिन कि बूढ़ा बताए रहे। हाँ, ठीक। हाँ, चला। आवा, आवा, कैसे काम निकले हमार पहले तब बताई बुढ़ऊ तोहरे हम। वाह बूढ़ा वाह, हम जानत रहे इही के नाते चाय पिए ना गए। ई एकरी मौसी के लिलगा ले जाई, जब आए रही हर बोकरी चरावे दे, तबे हम समझ गए। और देखा हमरे बुढ़िया के इह ओसे मिली है। रुका त। का, चल, आव तो ठंडा जुगाड़ हो गवा। कौने घरा भाव खसिवा? कौने घरा भाव खसिवा बूढ़ा? एहरिया आवा। करे, तई ते आई रही बोकरी चरावई ने, और कैसन पूछत है कौने घरा में हव खसिवा? अरे ठंडाबी तई का? आय? हम ना ठंडाब, हम आए रहे थुआ कर। अरे बूढ़ा, ज्यादा इज्जत जिन करा, जवन पीठ पीछे हमरा तू कांड करत हऊ ना, कुल पता हऊ। कैसन तई एकर ले जाते बोकरी धनवावे रे बिना हमसे पूछे? कौनो से मिले के रहन का पीठ पीछे कांड करत है? तई तो बोली जिन, अबहीं फोन करे हम, हाँ, तो बोल, तई के हम का कहे रहे कि कौनो के बोकरी आवे, तई धनावे जिन दी, तो कैसे अबहीं केकर लेके जात है? कहा तोहरे बहुत देखात है, का बोकरी हम लेके जाते धनवावे? बहुत देखात है। अरे राम रे, मतलब तो हमरे खिलाफ डंडा तई उठैबी? हम चरावत रही। है, हम बोकरी जात है धनवावे। ई का लेके जात है? एक तो खसी बहुत मारत है, हम ओके लम्बे से देख के भागित है, हम जाते खसी के लगे लगे धनवावे। अबहीं हम पेड़वा कड़वा सुनत रहे, तै जवन लेके आवत रहे। तोहार का चाल हम अरे भैया, ए रे बुढ़िया, पगलाई गई तै का? अच्छा तै सुन, पहिले अपने घरे के धान अपने बताओ, तै बर्बादी करत है करे, आखिर दूसर आई है तो ओकर 400-500 रुपया मिले ना। खसी के बाद देखा है, कहाँ देखा है? अबहीं तै यही से लेके जात रही, ओके लिया कि ने? बताओ। ओके लिया जात रहे, तू जात रहे वो जंगल में चरावे। मतलब तो हमरे तोहरे में बुढ़ाई बेरी कौनो झगड़ा लगाई है तो तै हमसे मार पीट करबी? पानी भरे रहे अपने लहसुने में, धनिया में, हम कहे तनी चली हम देख लेई। तोहरे बहुत बूढ़ा बा, तुहू देखत है बात बदलै सीख ले हऊ कौनो से। जा, हमसे बात जिन करा करा। हम काम करे, हमें काम करे देवा। आओ, तो ठंडा गई ना अब, अब चल। अब ठंडा गई हमार। और तार खसी का जंगले में, जल्दी जा, पकड़ा। देखी, देख ले, टटरा खोले तो ना रही ते। अरे, हम का करे टटरा खोली? हम तो ये हर बाटी पिछवारे। तो कैसे ई धनवाई ले से? हम का जाने कैसे, तो काम जाते जंगल में चरावे। देखत है हम, रुका, खसी आपन देखी तनी पहिले। और दियो पता नहीं कहाँ तली दे। बे कौन है बे? अबे अंधा है क्या? अबे साले। ता भौजी तू हम ओए तो हैं, थला होई ते तो दा तला है, तू कहाँ तली दऊ? तोहरे भागत का थे बुढ़ो रपटाए बा। ई बतावा, तू गरहा कुल्ला का गरहा गाड़ में हो गया? ता भौजी उल्टा सीधा बोलत हऊ। तोहे हम तब थे वहाँ आए त बाद ही हम तब बैठे तोदत रहे, तब ना मिलू, तब यहाँ आए हैं। तोदत रहे ना, हेरत रहे। हाँ, हाँ, हेलत रहे। हेरत रहे। त कैठा नेहल दात हो, हल तलकता है ना? हम खसी बकरी ठंडवाई भई। बुढ़वा बुढ़िया मार कर रहनी, मार के बकरी ना ठंडवा देत रहा बुढ़वा, बुढ़िया बुढ़वा मार कर रहन, हम जाए के खसी के पगहा काट दे, हसुआ कहीं, मतलब हसुआ लगी रही, काट दे, काट के अपन बकरी छोड़ दे, मैं बकरी ठंडाई के और खसु कर जंगले में बा। बुढ़ऊ भेजे जंगल में गा खसिया ने, हम जात ही अब लेके भागते। आले तो ओकर खथियो का तो हिलाई जाए तब। तो बताए बुढ़वा गा। अच्छा, तब बताए दू, तब ई त हतल है भौजी, अब त कात कह दा त तोहल बोकलियो ठंडा है। बुढ़वा आवत हो, ए बे बकल। अले ए भौजी, ए भौजी, एक मिनट सुना पहले। ए भौजी, ए भौजी, लूटा ता। अबे साले। ए आले, अले भौजी, कहाँ भादी जात है? ए भौजी, तू त हे लहू नंबलो। ई बतावा, तोखे के कहे से हम कोरवा में लेके, आय? तू भादत लहू धूम दऊ है, उ कुल थोला भौजी तहे लहू नंबरवा देते, देथा हम लदाइन थुता लहे तोहले ना। नंबर? अपने बहिनी ते। कैसे बहिनी नंबर? अले बहिन ते हाई तहत लहू ना, जब आवत लहू त बोतलिया तोहर लेते। कब कहत रहे? आय? हम ना कहत रहे, जा, जा, जा। ए भौजी, ताहे धूत बोलत हऊ, तू तहे लहू ना। तू हमार कौन कमो करा है? तोके नंबर दे। कौन काम करा है? तो वो आया, तुरंत तोरा हगवास लगा चला गा हगाई, वहाँ से आया बही के, और कौन काम करा तोके नंबर दे हम? ए बतावा। भौजी, आए त तोहले थथवा, हम तोहे हेलत किटाए। हेलत ना, घर में होके आया तू। ए भौजी, ए भौजी, ए भौजी, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। ए भौजी, दे दे नंबरवा, आथी ले इतना देखा, पलेथानी उठाई के हम आए, हम लदाई ओढ़ के थुतल है, देथा आए तोहले नाते न हम। रजाई ओढ़ के सुता, चाहे अपने बहिनी के नहीं, साया ब्लाउज ओढ़ के सुता। अब हमें छोड़ा जाए दे, छोड़ा। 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 तो एक काम कर ना, धंधा करा, आग बात तुरंत हगवास लग गया, रजाई ओढ़ के सुतत है। तो भाई लोग, वीडियो कैसा रहा? आशा करब ठीक ही रहा होए। बाकी आज ये बोली है, का बोले चाहत हो? आशा करब ठीके रहा होए वीडियो, या ठीके रहा होए का, हम सब बनात है ठीके, ठीके रहा समझ ला। बाकी हाँ, जे जे नया होए, लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करत जाया। और हाँ, देखा ही जोन स्क्रीन पे दिखावत होए एक ठे माइक, हम सब माइक ले दिखाई, माइक एक नंबर के है, तनको नॉइस ना आए, एक नंबर के, मन क्लियर एकदम आवाज आवत है। जेके जेके लेक होए, वही क्लिक करे, माइक वाला मतलब सिस्टम। फ्लिपकार्ट पे जाए, हाँ। ओकरे बाद आप सब खरीद सकत है एकदम आसानी से, कोई झंझट नहीं, कोई फ्रॉड नहीं, ठीक है। और भाई लोग, एकदम बड़ा मेहनत करत है, ठंडी भले से बहुत लागत है, लेकिन मेहनत करत है। ई चौथा पार्ट हो, चौथा पार्ट हो ना? हाँ। चौथा पार्ट हो, एकर पार्ट 5 भी बने। आप सब ऐसे ही प्यार आशीर्वाद दे रहा और पार्ट पे पार्ट ऐसे बनत रहे लगातार 8-10 पार्ट। जेके लेक हो तुरंत ला, एकदम बहुत मस्त माइक हो। हाँ, ठीक है, ठीक है भाई लोग। चार्जिंग एकर साथ मिले माइक के और कुल चीज सिस्टम रहे साथ में, वायरलेस रहे, मतलब वायर में न रहे। देखत है, उहाँ माइक लगा है, यहाँ बोलत है, कितना क्लियर आवाज आवत है, ठीक है? मस्त है। हाँ, और नॉइस इतना आदमी चिल्लात है, कुल हवा पानी कुल चलत, लेकिन कुछ सुनाए ना, खाली हमरे आवाज के अलावा। हाँ। चला ठीक है भैया लोग, like, share, subscribe, comment, comment जरूर करत जाया कि कैसन वीडियो है, ठीक है? तब तक पता नहीं बोले आवत है कि नहीं आवत, ठंडी पाला में देखा आज वीडियो बनावत है, बस आप सबके प्यार और सपोर्ट की वजह से भैया थोड़ा कुछ कह सकी था, तो सपोर्ट जरूर बनावत जाए, ठीक है? बाय।